कहाँ गए रे छोटकी? छोटकी, ए छोटकी! इतनी ढीठ बा हमार पतोहिया, बलाए से सुनबो नहीं करते, जैसे लागत बा कनवा में तेल छोड़ के बैठी बा का। एकदम बिगड़ गइन हमार दूनो पतोहिए, दूनो मिली पटीदारी में तो चूर बाटिन, नाक से पानी हम्मे पिया के रख दिए हिन। कौनो ढंग सहूर दूनो मिली के अंदर बटबे नहीं किहा, कहित है कुछ तो करत हिन कुछ। इतना कहे रहे कि दाल भात भुजिया बनाई दिहे, आ देखो ये खिचड़ी बनाए के धई दीस, और खिचड़ी बनैबो किस एकदम पनढक ढक बनाए के रख दीस। खिचड़िया तो इतना पातर बा कि हमरे समझिए में नहीं आवत बा कि एका खावा जाए कि पी जाई। ना दूनो मिली के बनवे के ढंग सहूर बा, ना बोले के ढंग सहूर बा, बस खाली दूनो मिली लड़ाई जानत हिन। ऊ ओसे पटीदारी करी, ऊ ओसे पटीदारी करी। अब्बे खनवा अपने हथवा से हम ना परोसी ना, तो केहू खाए के पाई, केहू भूखे रह जाई। आए दिन दूनो पतोहियन में झोटियउआ लाग रही। का रे छोटकी, अइबी कि नाही? कब से बोलावत है, सुनाई नहीं देत बा। आवत है अम्मा, आवत है। अरे छोटकी, सीधे मुँहे बोलाए से तोरे सुनाई नहीं देते, जब गरिया के बोलाइब तब सुनबे। कब से यहाँ खनवा लइके बैठी है। और सुन दुल्हनिया, तोसे बताए देत हई, तोर दूनो लड़कवे खाए लिए हैं। नाही अम्मा, अबहिन हमार दूनो लड़कवे खइबे नहीं किए हैं। अपने हाथे से यहीं बैठाए के दूनो पतुअन के खियाए है, अ तै कहते खइबे नहीं किहिन। अम्मा, ओन्ने दिना में कई बार खाथिन। जितना बार हमार पतुए खाए चाहिए ना, उतना बार अपने पतुअन के ही बैठाए के अपने हाथे से खियाइब। तोका दे दिए खिचड़िया, ले जाके तै खा। अम्मा हो, इतने खिचड़िया में का होई? तनी और देव। जितना खिचड़िया दे दिए है ना, तोरे खाए भरे के बहुत बा। और खिचड़िया लेके का करबे? आधा खइबे, आधा बहिबे। जितना दे दिए है, उतना में अटाओ बटाओ, ऐसे ज्यादा और हम देबे नहीं करीब। अम्मा, यही इतने खिचड़िया में के के खाई? हम खाइब कि तोहर बेटउआ खइहें? ई खाली हम तोका खाए के दिए ही। हमरे छोटके बेटउआ के, बड़के बेटउआ के, बड़की पतोहिया के, पोतवा पोतिया के, हमार सबका हिस्सा ते कुकरवा में रखा बा। तोने दूनो मिली के रोज करकचा के कारण अलग अलग खनवा तोन्हन के देत हई, बाकी सबके त हम परोसबे करीब, खियइबे करीब। तै कहबे बड़की पतोहिया ढेर खाए लीस, बड़की कही तै ढेर खाए लिए। यही कुल के कारण के मारे दूनो का अलग अलग परोस के देत हई। अगर तोने दूनो मिली मिल के कायदे से रहत जातिउ, तो काहे हमें खनवा अलग अलग परोसे के पड़तै? तोरे लोग निकाल के ना खाए सकत रही है? तोहरे दूनो मिली के करकचा के चलते हमें कुल अपने हथवा से बांटे के पड़त बा। कहाँ हम झगड़ा करी थे अम्मा? जिज्जी झगड़ा करत हिन, वही कौनो न कौनो बतिया के ओढ़ल लेके रोज झगड़ा करत हिन। तू तो जनबे करत हू कि हम झगड़ालू ना है, जिज्जिए झगड़ालू हैं। उन्हीं के अंदर ई है कि जब तक झगड़वा ना करिहे, जैसे लागत बा उनके खनवे ना पची। उतना सिखायु ना हमें, काल के लवंडी चली है सिखावे कि झगड़वे नहीं करतीन। बड़की झगड़वा करत है का तू वहाँ सी के बैठी रहती, तू नहीं झगड़वा करती हू? तनी से खिचड़िया और दे देती हूँ अम्मा, इतने में का होई? यही इतने खिचड़िया में हम खाइब कि हमार लड़कवे खइहें? इतना बार बताई तोसे, तोरे लड़कन के हम खियाई दिए ही। अरे अम्मा, तू तो हमार बतिया समझबे नहीं करत है। अब्बा हमें खिचड़िया खात देखिए हमार लड़कवे ना, तेहू में से बटावे लगिहे तो हम का खाइब? यही मारे न कहत हई कि तनी से खिचड़िया यह में और दे देव। यही से लागत है हमें गुस्सा। अब्बा एक दिन के लिए कहीं हट जाई ना, तो तोहरे लोग आपस में मर मिटबू। का करबू अम्मा उतना खिचड़िया बचाए के? कुकरवा में तो उतना कुल्ले बहिन बा। कहा थे, एमे हमार हिस्सा बा, बड़की के हिस्सा बा, बेटउआ के हिस्सा बा, पोतवन के हिस्सा बा, सबके देब खाए के, कुल तोही के उठा के दे देब। तोहरे दूनो जनी के इहे करतूतवा के चलते अपने हथवा से हमें कुल बांटे के पड़त बा। तेल, शैम्पू, साबुन, ई कुल तो बांटे के पड़बे करत रहा, अब खनो हमें बांटे के पड़त बा। अरे कब सुधरत जइबू तू दूनो जनी? तोहरे लोग तो मारत है घर बिलवाए के रख देत है। अगर अबहिन ई हाल बा, हम तो जानत है हमरे ना रहे पे तोहरे लोग के एक अन्न के दाना तक नहीं जुटी। तोहरे दूनो जैसन पतोह जेकरे घर में आए जइहें, ऐसे ही घर में अलगाव बिलगाव होत है। ई तो कहो अबहिन हम हई कि सबके समेट के चलत हई, और हमरे ना रहे पे तोहरे नैहर वाले आके समेट के चलिए। तनी से खिचड़िया का मांग लिहे कि हमरे नैहरवा तक उठ गयू। रहे दे, तुहे और खिचड़िया नाय देवे क होई। देबो ना करीब, जितना दे दिए उहे उतना लेके यहाँ से जाओ। जात है, जात है, काहे उतना चिल्लात है वो? लेकिन जाए के आगे एक बात तुमसे कहवैया रहे अम्मा, हम ही कहत है घर में बहुत दिन से पनीर ओनीर नाय बना, का सझवा का आज पनीर मंगवैबू, हम बनाए देब। पनीर ओनीर के नाव लिहू ना हमरे सामने, तुमसे बताए देत हई। भुलाए गयू, जब नया साल के पहिले दिना पनीरिया बनवाए रहे, तू दूनो देवरानी जेठानी घरा में जौन कांड किहे रहू ना, अबे गौवा वाले से बताए देब तो आके हमरे दुआरिया पे थूक के चला जइहें। ज्यादा तो हमें गुस्सा दियायु ना, तुमसे बताए देत हई, नाही तो अपने बहिन के घरे चली जाइब ना, त तू दूनो देवरानी जेठानी रोज यहीं झोटियावल किहा किहू। अच्छा अम्मा, जहाँ तोहर मन कही जाए के उहाँ चली जायु, लेकिन जाए के आगे तनी चबिया हमें देत जायु। बस खाली चबिये झुलावत रहिबू, काहे कि घर में कुछ बाय वाय नाही, तोरे लोग तो कुल बिलवाई दिए हो। का कुकरवा में झांकत है? देखत है एमे और केतना बाय। बड़की, ए बड़की, अरे आए के आपन खनवा लइके जा। एहू के कम ना समझू बहिनी, ई छोटकियो से ज्यादा झगड़ालू बाय। का रे बड़की, तोरे सुनाई नाय देत बा का? भीतरे भीतरे खनवा बनाए खाए वाली है? उहाँ केका बलावत है अम्मा? एन्हे देखो, बलावत है ये हरियन से तो आवत बा वो हरियन से। देख बड़की, तोर खनवा लायक धई दिए ही, जाके भीतरा बैठ के खाए ले। ई खनवा हम नाय खाइब, जाके छोटकी के दया। ई घर के बड़ी जेठान वही है ना, तोन्ही के पहले खियाओ। बस तोहार नौटंकी चालू होइ गए, जौन छोटकी के पहले खनवा दे दिए, तोका हम नाय बलावत रहे हैं। कनवा के बहिर नाय है, सब हम सुनत रहे, जौन छोटकी, छोटकी, छोटकी कह के बलावत रहू। एको दाईं बड़कियो बड़की कह के बोलायु है? पहले छोटकी के चाप चाप खियाए दिहू, जब ओकरे खाए से बचत काछन कुछन लाके हमें देत हऊ। ई खिचड़िया तोका काच कुछ के लायक दिए ही, जाके देख ले, पूरा कुकरवा अबहिन भरा बा। का होए बा तोन्हन के, हमरे त कुछ समझिए में ना आवत बा। का तोन्हन के दिमागवा में भूसा उसा भरा बा? देखो अम्मा, हम बोले नाहीं चाहित, लेकिन बोले के पड़त बा। छोटकी के खिचड़िया बनते बनते गरमा गरम दिहू, और हमें जब जुड़ाए के तब लायक देते हू। तै तो ऐसन कहते जैसे लागत बा बनते बनते कच्चे कच्चे निकाल के ओका दे दिए। तनी छुई के देख तो खिचड़िया गरम बा कि जुड़ाए के बा। चल तोरे बात सही, तोरे ही बात पे अब हमहू अड़ी है। अगर खनवा गरम होई त खाए लिहे, और जुड़ाए के होई त लइके चली जाइब। खाली कौनो न कौनो बहाना चाही झगड़ा करे के। एका तो हम खाइब नाय, जैसे लइके आहे वैसे ही लइके चली जाओ। काव कहे, ई खनवा खइबे नाय करबे, तो काव खइबे? तोर अलगे होई विचार बा। काहे के हम अलग होई? अलगाए के रहता ना, बहुत दिन अगवे अलगाए जाइत, तब एक में ना रहित। अरे अलग तो छोटकी होई कहत बा। कहिया उ अलगा कहिस, हम तो नाय सुने। तोहरे सुनैबो नाय करी, ओकरे नाई तोहर कनवा बहिर होइ जात है। काहे, परसोइया कहत नाय रही छोटकी कि एतना एतना सरफा तू ही कपड़वा धोए नेबू, त बची का, हम का धोइब? एसे अच्छा अलगवे रही तो हम अच्छे में रहिब। अरे उ गुस्सा में कहत रही, कौनो सही में नाय कहत रही। हम अपने पतोह लोग के लेके आही, अलगावे खातिर लेके आही। अब उतना उतना सरफवा से अकेले कपड़वा धोइबे, तू कही नाही। अगर उ ना कहते तो हम कही। दुई ठू साड़ी धोए में केतना सरफ लागत है? जेतना तै सरफवा लिए रहे ना दुई ठू सड़िया धोए में, उतना सरफवा में पूरा घर के कपड़वा धोवाई जाता है। पूरा घरा के नाही, पूरा गौवा कपड़वा धोवाई जाता है। उहाँ से हमरे निकलते कैसन टपाक से बोल दिहू, पूरा गौवा कपड़वा तै धोते। बोलिब नाय बूढ़ा, दुई पतोह के दुई रकम काहे देखत हिउ? वही दिन नहाए वाला सबना आए रहा, छोटकी के दिए रहे नहाए खातिर, वही सबना से नहेबो किस, वही सबना से कपड़ो साफ कइके खतम कइ दिस, तब तो ओका नाय बोलिउ। अउर तनी से सरफ काव लइ लिए, पूरा घरा कपड़ा में धोआवे लागिउ। कुल सबुना खतम कइ दिए रही, तनको बचे नाय रहा। मुड़वा धोए के हमें पइबे नाय किहे, उजरकी मट्टी से आपन मुड़वा धोए है। अब तू ही बताओ बहिनी, नहाए वाला साबुन से मनई मुड़ धोवत है, नहात है, कपड़ा नाय साफ करत है। उ जिद के मारे नहइबो किस, कपड़वो साफ किस, ताकि हम आपन मुड़वा ना धोए पाई। जब सबुना नाय पाए तो का करी, हार खिसियाए के माटी से धोए नाय मुड़वा। आ तू बूढ़ा देखत रहू, लेकिन कुछ मुँहा से बोलिउ नाय, उल्टे आही ओकर तरफदारी करे। का हो चाची, आए दिन कौनो न कौनो चीज के लइके तोहरे घर में झगड़वा होते रहत है। अब आज कौने चीज के लइके तोहरे घर में झगड़वा होत बा? आज खाए के लिए घर में झगड़ा होत बा। लेकिन चाची, गौवा में तो और केहू घर झगड़वा नाय होत है, काहे तोहरे ही घरा खाली झगड़ा होत है? का तोहरे लोग नियम बनाए लिए हो का कि जब तक झगड़वा नाय कइ लेबू तोहरे लोग के खनवे नाय हजम होई? सबके घर में हमरे पतोह जैसन पतोह नाय बाटिन, तो तोहरे लोग का जाने जइबू? मजा मिल गए तोहरे लोग के। अब जल्दी से यहाँ से निकलत जाओ। आ तू कलूटी माई, यहाँ खड़ी होके का करत है? तुहे अलग से कहे के पड़ी तब तू जइबू। ई कुल किहा धरा जिज्जी के है। रोज कनवा में आके मंतरवा जब देइहें अम्मा के कि खनवा छोटकी कमती दिहू, खनवा छोटकी कमती दिहू, तो कमती तो देबे करिहें। बताओ, हमही खनवो बनाए, हमही कमती खाए के पाए। ठीक बा, कौनो बात ना है, आज हम खनवा कम खाए लिए, बिहान ढेर खाए लेब। बिहान तो जिज्जी के बारी है बनवे के ना, जब बनाए तनी से हटी है, वही लागे आपन खनवा निकाल के चोरवा के धइ लेब। ओकरे बाद जब सबके खनवा परोसा जाई, खाए बैठ जाइब। अब जब खनवा कम पड़ी ना, तब उल्टा झाड़ सुनिहे जिज्जी। तोर उ सपनवा सपनवे रह जाई, सपना दिन में ना देख जाते, रात में देख जात है। तू माई अम्मा से चली भाई जिज्जी के झाड़ खियावे, कैसे नकिया रगड़ के बर्तनवा माजत है। तू कैसे नकिया रगड़ के खनवा खायू है? पहिले हम खाइ लिए, बचा खुचा जौन बचा तब तुम्हें खाए के मिला है। उ खनवा ना हम खइबे नहीं किए, जाके अम्मा से पूछ लिए, उ खनवा भैंसिया का अगवा छोड़ दिए। रहा दो जिज्जी ओतना सिखावे का, बहुत हम सीखे हई। भैंसिया छोड़े के नाव कइके खनवा लइ गयू, वहीं हौदिया के लगा बैठ के कल्ले में खाए के मुँह धोए चली आयू, और कहू कि जौन है भैंसिया के अगवा हम छोड़ दिए। तै खनवा खात अपने अखिया समय देखे है? मोबाइलिया में खींच के रखे है, कहबू तो देखाए देब। अरे तोहरे और भैंसिया में तो कौनो अंतरे नाहीं बा। भैंसिया हौदी में खात है, तू बगले खात हिउ, यही से तुम्हें सब मोटकी भैंसिया कहबे करत हिन। तै का हमसे लड़े चाहते? लड़बे हमसे तो आओ लड़। अब का करबू जिज्जी, भैंसिया के लगे खात हम देख लिए, फोटुआ खींच के धइ लिए ही, तो कौनो न कौनो बहाना तुम्हें लड़े के चाही ना। यही पर कहत हिन खिसियान बिल्ली खंभा नोचे। अब तू हमसे लड़े के कहत हउ जिज्जी, भले हम पातर छीतर देखे में हई, लेकिन तुमसे मजबूते है, तोहरी के नाईं हाथी ना है। अब बताओ, सकबे हमसे? तोहार इतनी बड़ी हिम्मत मोटकी भैंसिया, तू हमें मरबू? तू हमें एक बार मारी, तुम्हें दुई बार मारी। तै हमें दुई बार मारे है ना, देख तोका कैसे हम चार बार मारी थे। अरे ई का होत बा रे दुआरिया पे? गउँवा वाले के समनवा नकिया कटवाए के तो न छोड़े जइबू का? चाची, तोहार पतोहिए कहियो सुधरे वाली हइये ना हन। मारो जिज्जी मारो, जम के मारो।